झउआ भरे के बोड़ा लेहे अइहीं, रोज इहे खाए खाए के एकदम जीव उबियाइ गवा बा हमार। अब इतना लेहे आई हन, एक दाईं में त बनबो न करे, अब रखे के पड़े, ओकरे बाद छिनारी के फिन इहे बने, ओकरे बाद ई लिया के धरे रहन, इतना या झुरात ही ब्या। का जनी के कहत ह रोज इहे ओड़ा बोड़ा लेहे आवा, इनाय के अनीर पनीर लियाई, खूब बढ़िया पनीर बनाई देई। लेकिन नाही, उनका त पनीरी से एलर्जी बा, त का करई, पनीर लियइहीं। रोज इहे खाई खाई के हमार जीव उबियाइ गवा बा एकदम। अब बनवइ के पड़े, आइ गवा बा त का करबई? सब्जी है त बनवइ के पड़बई करे, नुकसान थोड़ो करबई, पैसा लाग बा। काउ बनवत हऊ दीदी? रोज जौन बनत उहइ आजउ बनता। इहइ बोड़ा रोज रोज? का करबू, जब आइ जात ह त बनवइ के पड़बई करे। हाँ, तोहार आदमी त इहइ बोड़े खात हन, लेहे अइहीं। तोहार आदमी छोटका रहत रहन ना, नहरब चला जात रहन, इतना नीक नीक सब्जी लियावइ, कबहूँ कटहर लियावइ, कतहूँ बैगन लियावइ, अलग अलग चीज लियावइ, हमेशा गोभी लियावइ, छिम्मी लियावइ। हमार आदमी जब जाए, इहइ भाँटा, इहइ भिंडी, इहइ बोड़ा, एक दइया आधा किलो लइ लेत हैं, सोचत हैं अब जीव छूट गवा। हाँ, उहे सस्ता रहत ह, त उहे लइ लेत हैं। 45 रुपये किलो पान मंडी में से 1 किलो लेहे आयन। बाप रे, का होया कुल? बनाई दे त पकड़ के नहीं चबाई। हाँ, अब चलत ही है, बैगन सैगन झुरान जात अटै, कुल मिलाइ के बनाई दे, मिक्स वेज के नहीं है। हाँ। और का करबई? वैसे सेहत बिने अच्छा ही होत है, लेकिन अब पटरौ लेहे आई हन, कुल हरियर हरियर सब्जी। हाँ, त का झूर झूर खाबू का सब्जी? गोभी सोभी, पत्ता गोभी लइ आवइ, दाले चावल भुजिया बने, इहे रोज बोड़ा सोड़ा। हाँ, बोड़ा सोड़ा। अब आइ गयो, अब त का होए, बनबई करे। उपरिये पाथू तू? हाँ, पाथे। त पाथू त ओका कुल लियाइ के अंदर रख दे, देखत हऊ रोज आन्ही आवत आटई, अउ ऐसे कुल बुड़ी जाए, रोज का ऐसे बने का? हे दीदी हो, कुछ और बनाऊ तू ने। का और बनाई? दाल ओल के बरा ओरा, पकौड़ी। हाँ, सही कहत है। त उबियाइ गई है ना, सोचत ही है अब दाल भेज दे उर्दी के, मस्त रिकवाच बनाई एक दिन। तब का। और आलू वाला गोइठा बनाई रे, मजा आइ जाए, मसाले में लपेट खाइ जाए। केहू मरऊ मेहमान त नाई आवत आटै कि उही बहाना हमरऊ सेक लहै कि नाई? तब का ना, पकौड़ी चकौड़ी। हाँ, केहू नाई आवत, इहे ननद पहुँची रहत है हमेशा कुकुरियस। ओकरे आए पे त और मन कहत दाल भात उसुन के नहीं खिचड़ी धई देई। हाँ। हाँ। छौंकबो न करे खिचड़ी मनई। उहे तौ न। उपरी उपरी कुल जा कहि दे, हमार सैया हन, उनसे कहि दे, पूरा उपरी कुल ढोइ लियावइ, अंदर रख दे। रोज आन्ही आवता, लगन चलता, जे जे कराही में खाना खाए होए, सबके बियाहे में पानी बरसे। हाँ। हाँ, और भीज जाए, पूरा नुकसान होइ जाए। और काल तू आग लगाइ देहे रहू। नाही दीदी, उ गलती से लग ग रहा। गलती से लग ग रहा। हमार त इहे मना कहत रहा, उठा के लइ चली, तोहे उन तोप देई, और जब बर जाए तब चिल्लाई, "आग लग गए, आग लग गए", निपट जाए उही में। बाप रे, ऐसन हऊ तू, कसाई हऊ का? अरे यार, छोटका मजाक करत ही, तू चली जाबू त के पोछवा लगाए हमरे घर आवे, नाई सोचत हऊ। हाँ, तू त यही बिदा हमें राखे आओ, हाँ। नहीं त हम लोग नैहरे भगाई दे तू। नाही, ऐसन कौनो बात नाही ने, जा तब उनका कहि दे अपने भैया से। ठीक बा। हाँ, कहि दे कुल उपरी उपरी रखि देई। अब भर दिहू तू बोरा में तो फेंक देई, लजाऊ जिन कि जेठाऊ थन हम ना भरबई, नहीं तो उनकरे भरोसे रहबू त ना कहि पइहीं। ई माला फूल बतावा, मंगरई के चढ़ावा बा। जब चढ़ाई जात ह तबई निक लागत है, ओकरे बाद झुराई जात है त ना निक लागत। चलथई बजारे। हे भैया हो, चलता उपरी रख दे। अब चलब हम उपरी रखई। त का भवा, आन्ही सान्ही आए, पानी बरस दे त खराब होइ जाए कुल। हम जात ही बजारे, हम उपरी उपरी ना रखब। दीदी कहिन है, जात है बजारे बोड़ा आने क्या कुल। तू और तोहार दीदी का करत हू दिन भर? उहे खाली टिकइये न पात हू, और का करत हू? अच्छा, खाना ना खाए ले तब जाए, नहीं जुड़ा जात है त नक्शा पादे लागत है। नक्शा पादे लागत है? जेठऊ थई, एक नाते ना बोलत हई, नहीं तिही गड़िया बैठाए के भाई ना उड़ाए के ले चलित बजारे, छोला खियाई लिया। अच्छा, चला भरत है, आवा ले जा। अच्छा सुना, सुनबू? छोलवा खाऊ त बताऊ, जात ही बजारे से लौटब त उपरिया धरब। लेकिन धई ले, ई सोचत हई न मोटकी बवाल कई दे। चल अच्छा, एक काम कर, तै निकाल उपरिया, हम धई देत हई। चला, कहूँ सास ननद नाई देखात हईन, चली फट से दीदी से काम बाटे, बतियाई ले। एक तो ननद बाटे, चला अब ओकर जल्दी से बियाह होइ जाए, उन्हें खेद देबै। हरदम नकुरम धमकी हे रही हैं। फट से फोन मिलाई। हेलो दीदी। हाँ बिट्टी। कहत हई ना, हम कुछ पैसा जुटाइ के धरे रहे हैं, अक्षय तृतीया आज बाटे, तो हम कहेन है कि वहीं लइके चलब, झुमका उमका बनवाइ लेब। अब यहाँ पे जनते हउ सास ननद हइन, अब हाँ यहाँ पे बनवाइब तो कहिहैं होत देखा ले बहुत आँख होत है ना, तो यही लिए सोचत हई तोहरे किहाँ आइ जाई। अरे बहिनिया, आइ जो, का दिक्कत बाटे? अच्छा, आइ जाई? तब का, चलब जौनपुर, अक्षय तृतीया हवै, आउ बढ़िया से चली, खूब निक के तोका एंटीक पीस झुमका लइ लेई। यही लिए तो हम तोहरे किहाँ फोन किए दीदी, हम कहे दीदी किहाँ चलब, वो हमें बढ़िया से देवाइ देहैं। तोहे त हम हमेशा सिखावत रहित बिट्टी कि पैसा वैसा चोराए पचराए के धरे रहा करा, तोहरे दू ठे बिटिये बाइन, कल के बड़ी होइहीं, रखे रहबू बनवाए चोनवाए के त बढ़िया ही बे ना। हाँ, तब का। हाँ, उ पैसा धरे रहबू, देख लेहीं सास ननद ना, त कहिहीं दइ दे। तोरी ननदिया के बियाह परवैया रहा, का भा? अरे, अभी देखवारी ओखवारी होत बाटे, 18 नाटक पदिया, इनकर नकिये नाय सोझ बा, इनकर मुँहे नाय सोझ बा। उनके लिए लागत है कि केउ उतर के आए, इंद्र के परा उतर के आए उनके लिए। और इनकर का सोझ बा? खपचही खपचही दाँत ले हैं, मूड़े में बारह नाय ना आगे के झरि गवा बा, ए बड़ी नगदहिन। देखत तो हऊ, आपन सिसवा में केहू नाय मुँहा देखत न। और तोहार बुढ़उओ वैसे ही हन, बड़कवा घर देखत होइहीं। हाँ, देखते हैं बड़कवा घर अपने बिटिया बिदा। हाँ, जौने खुश रहइ। और तोहार जिनगी नरक भई बे। नरक तो भयन बाटे। इहे गंड धोवाई जिनगी भर करा। चली आओ, दुइ चार दिन हमरे हियाँ रहे, बनवाए नवाए ले, ओकरे बाद जाए। हाँ, ठीक बा दीदी। हाँ, सुन, सुन हे बहिनिया। हाँ। एक काम करे ना, तै पैसा वैसा 1 रुपये बियाहे में जिन दे, कह दे, हमरे लगे त बटबई नाई किहा। आ हम काहे ताई देबे? उ जाने, उ जाने, हम थोड़ी ना ठेका लिए सब। अपने भतारे के कह दे, जाए वहीं समझे, 76 ठवाए हन, अपन झेलई। उहे बात बा ना। चला दीदी, सामान उमान धइ लेई फट से, तब आज निकलब। पैसा कौड़ी ब्लाउजे में लइके निकलू? हाँ, तब का। आजकल देखत हऊ गाड़ी घोड़ा में छिनैती होई लागत है। हाँ, होई लागत है। हाँ, चल ठीक बा। चला ठीक बा दीदी, चली फट से सामान उमान धइ लेई। दीदी कनी कहाँ चली गइन, एक त पानी हमरे अंदाजे ही नाई आवत कुकर सुकरे। कनी ज्यादा होए कम होए, हमें का करे बा, कह देब नाई रहू तो का करी, करबो न करी। चली जल्दी से प्याज काट ले, जल्दी जल्दी करी, टाइम ज्यादा होता है। का दुलहिन? हाँ दीदी। गए रहू अपने भैया से कहू? हाँ, कहे। का कहई? कहथन हम अब उपरी भरी, उपरी ढोई। त तोहे कहे रहे भर के दई दिहू। गए हम अपने बहिनी से बतियात रहे, पछवारे गए देखे, वो निकल लेहन बाइक लइके नहरा पे। तब का ना बा, हम का करी? हम त कहे है कि आवा तू, हम भरत हई। त काहे भरू नाई, तू चली आऊ, हम खाना वाना बनाई देत रहे ना। भरत त रहे, एक बोरिये भर के रखे रहे, जब ना आयन हम कहे का झूठे भरी झुराई। जना वहाँ कौनो लड़किया रोवत आटे कि तुरंते खियाई देबू, आराम से बनतै, एक दइयत सब नाश्ता करेन रहा। अच्छा, चला गहन वहाँ बजारे, जइहीं और कौनो सब्जी लेहे अइहीं हर के है, के बोड़ा सोड़ा जिन लेके आया कुछ। हाँ, रोज इहे लेहे अइहीं, आ लइले प्लेटवा काटा वहीं में। हाँ, और खाना ना खाए के गहन है, जब खतम हो जाए त निपुक्का करही। हे छोटकी, अलुइया कम लागत रे, दुई आलू बढ़ाई दे। का करई जे ओ आवत हन, का कूदी हन ननद? अरे नाही, ननद ना आवत हइन। हाँ, तू जब कहा तू आलू बढ़ाई त हमरे डरे लागत है। अरे नाही, आज हमार बहिन आवता। अच्छा। हाँ, आवत हइन हमरे सुनीता, हम कहे आवा घूम जा। जानत हउ केथा बिना आवत हइन छोटका, देखा तोहई आपन समझित बताए देत ही, बूढ़ा से हमरे जिन दागू, नहीं कहीं इहे कुल बहिनी सिखत हइन ना। उ का बात बा कि जुटाए बाटे पैसा। हाँ, अपने आदमी के जेबा में से काट काट कबच कबच के पैसा जुटाए बा। कम से कम 40-50 हजार रुपये कहत आटे, अक्षय तृतीया हुआ है, आवत है दीदी झुमका बनवउबई। हम कहे बनवाए ले, अच्छी बात बा कि नाई? जानत हउ छोटका ससुरे में नाई बनतई ई कुल बनवाउब। अब हाँ बनवाए लेही, ननद के बियाह पड़े वाला बा। सब कहे ओमे खर्चा बटबे किहा, के कहे रहा तोहे झुमका बनवावे के, आँख होई लागे दुनिया भरे का। और होई लागे आँख, चोराउ ले उनकर बुढ़िया। हाँ, चोराई क्या ले बुढ़िया, जरि जाए कि एकरे इतना पैसा झुमका बनवाए ले, त दे बिटिया के बियाह कइ लेई। हाँ, हाँ। इहउ तो रहत है। तब इहे कुल रहत है ना, तबई आवत है। और तू अम्मा से जिन बताऊ, जान तू अपन अम्मा दगनी यहीन है, दाग देही ओकरे हियत बवाल होइ जाए ना। हाँ, ए दीदी, तू तो हमें एक आइडिया बताई दहु। ओका बिना ई आइडिया रहा, तोका बिना नाई कि तोहू चोराई चोराई के बनवावा। अबे दुनिया भरे खर्चा बा, पैसा निकाला, छते पे किचन बनवाई। अच्छा। कितना दिन आंगन में खाना बने? हमें बनवाई क्या? तोहई न बनवावा, अपने आदमी से कहा। देवर त परदेस गहन, कमाए के नोटा ही नाई भेजत हन। लागत अब तोहरे खाता में आवत है छोटका। नाही दीदी, तू तो और कहाँ, हमरे खाता में आवत है। अच्छा दा, चीरी पियाज फटाफट, तू चुकुर चुकुर करे हउ। कराही धरा, लइ आवा फटाफट बनाई। बनाई ओनाई के चली, हम सबे खलियाई जाई, आपन दूसर काम कई जाई। बेना फाने है, इहे बीने बिदा, बोरा काटे है, हम सोचे बेना बीन देबइ, सब हवा लेही, बियाहे गौने में 10 जने जुटत हैं त चाहत है, उहो सोचत ही बीन के हटाई दिहा जाई। कि नाय छोटका? हाँ दीदी। लइ आवा भूजा। हे छोटका, होई त जाए ना, हमार बहिनियो आवता। होई त जाबै करे। चला तब ठीक बा, होई जाए ना, बचे त तू जिन खाऊ, बोड़ा वैसे खाई खाई तू उबियाई गई हऊ। नाही दीदी, का खाबै है देखा। काट देत ही। तब चीरे त हऊ तो हईन। कहाँ हम चीरे हैं, तोहई चीरू है। अच्छा। चले जल्दी जल्दी कुल तैयारी कइ लेई, बहिनी के इहाँ जाए ताई तो एक ठो बहाना बाटे। हम तो मजे के पैसा धरे हई, यही लिए बहिनी के इहाँ जात हई, तनी झुमका झाली बनवाई लेई, नहीं तो यहाँ पे रहे तो कुल उहे नंदी के बिहाई में झोंक देहैं कुल पैसा। बड़वार घर खोजत है ना, खोजतेन काहे ना बड़वार घर, आपन दें चाहे जहाँ मन कहे वहीं से दें। जना हम सबकर ठेका लइके आए है कि 18 जने हैं तो हम सबकर खर्चा उठउबे। ई कुल जिन की अपने दुल्हवा क हरक दिए है कि जिन दिहे तू कुछ पैसा कौड़ी। अब हाँ नंदी के बियाह करत हईन, 10 लाख कर्जा होइ जाए, कुल हमरे भतारे के तो भरे के पड़े। उहो नदिया गाड़नी बहुरा वैसे बाटे। अब हाँ हम कुछ कह देब तो उनके कुल जर सुलग जाए, कहिए पैसा नाय ना, पैसा नाय ना। अब बहिनी के लिए बहुत पैसा होइ जाए ना, तो का करे, उ कमवे करी कि 10 लाख रुपया कर्जा होइ जाए उनके ऊपर। चली निकल चली। अरे बहिनिया, आउ, आउ, कब्बे क तोरे राह देखत ही। कैसे लेट होइगी बिट्टी? अरे दीदी, का बताई, झंझट होइगे रस्ते में। का भा? का बताई का? हाँ, उहे थोड़ा दूर रिक्शा किहे, ओहू में 50 रुपया मांगत हन। अच्छा, आजकल आग लाग बा, तब का करे देहे? आ नदी गाड़ू के हम 50 रुपया देब, तुहे का लागत आ? 20 दई के आवत हई। हाँ, ऐसे ही हमरे संगे मेला देखे जात रहू, पानी पूरी खाई लेत रहू, जब पेटे में चला जात रहा, तब उ कहत रहा, "द 15 ठो होइगे," त लड़ लेत रहू, "10 रुपया, 10 रुपया।" अब खावा किहा त बहरे निकले न, आ ओका गरियाई ना आवत रहू, उ कहे, "बहिनी, तू 10 रुपया the the." अउ सीखे हऊ, अब वैसे करत हू। और का करबे करब, जना नदी गाड़ू के दई देब हम 50 ठे रुपया। हाँ, बौरान रहत हन रिक्शवन वाले, रच के दूरी पता बाटे उन्हन का करत हन, घुमइहीं एक्कई दरे तोहे लइ जाए के छोड़िहीं, सोचिहीं ढेर देर होत तब जाके पैसा लइ लेइहीं। हाँ। तब और हाल चाल? ठीक बाटे एकदम। चला बढ़िया। ठीक है, चाहे पैसा कौड़ी ब्लाउज में कह रहे लिहू, लिहू ना। हाँ, लिहे है। हाँ, नहीं जानत हो चोर डाकू आजकल घेरे रहत हन। और तब का? चला तब बैठे, पानी उनी मंगाई। हाँ, मंगावा, बहुत पियासी गए है। छोटका, अरे हमार बहिन आई है, पानी लियावा देवरानी। सब्जिया में टमाटर दूध काट के नाई दिहू, पहिले पनिया द, पियत रहइ तब। कवन चीज के सब्जी बनवत हऊ दीदी? बोड़ा। जा छिनारी के अपने घरहूँ बोड़ा बोड़ी खाई, अब यहूँ आइके बोड़ा। पनीर ओनीर बनाई दिहे होतू, केस बोड़ा बनवत हऊ? अरे अब तू आई हऊ, मंगाई देबइ, ओम्मे का बा? हमार बहिन आई बा, तोरे बहाने पनीर आए, हमरउ त लहे। हाँ, तब हाँ, का? अब हाँ तोहरे जीजा से कही त ना, फट से जइहीं पनीर लइके अइहीं, बनाई देब पनीर। ना? का जनी कहाँ रह गई तोहर देवरनियो? आवत होए। इतना जोर जोर लात है इन्हें, गिर परी का मुँह फोड़ लेई आपन। इनकर बहिन आई बा है ने, झुलनी बनवावे आई हन बहिनी औरे, हमहू अब बनवाइब। अब हम बनवा लेबे खेनक बुल्ले, तो जर जइहीं, कहीं अरे तू बनवावत हऊ, रखत हऊ दाब दाब, लेकिन हम तो बनवाइब तो हइये। नैहरे जाबे, पैसा लइ ले चोरी चोरी ना बनवाए के रख देबे। हड़े गाड़े काम आए, कहे दही क्या हमें? देखत हऊ, पानी अबे तक नाई लइके आई। देखत तो हऊ। हला पानी। और ठीक हऊ? हाँ, ठीक है। कहाँ रहू इतना देर से? पानी लेवे को भीतर आई गयो देखते। नाही, भाजी ओजी भूजत रहे। अच्छा। भजिए जा देखा तब जराई न। हाँ। हाँ। बार पग्गर हा बुढ़ाई गई हैं, डाई लगाई के आई हैं, जना देखा तो नाई बा। ठीक बा, है जाई ले हे, ओ थोड़ा कह दे, भाजी चलाई दे। ठीक बा। ठीक। ई न बिच्छी यस बाटई, टुपकत है यस कि का बताई तोहई। हाँ, देखत हो दीदी, बोलाए रहू कब का, आइन ना है पानी लइके, भीतर आई गए रहीन है। हाँ, उहे तउ न, जर गई रही न। जर तो गबे की। पिए तू पानी पिए, छोड़ा। ले तू खा। खा, खा, तू अरे खा। खाई ले। अरे नाही, मैं शुगर होइ जाए, मीठा कम खाई थे। अच्छा। तू खा। रोजे 10 जने पहुँचा रहत है ना, अब इतना मिठाई खाए लगा तब तक होइ गया। हाँ, उहे बात बना। हाँ। जीजो तोहार दौड़ा आवत है ना, आवे मिल ले, सड़ुआइन आई बा। अरे का हो सढ़ुआइन, कब आऊ तू? अरे अबई अउतई बाटई, पानी ओनी पियता। अच्छा, आराम से आई गऊ ना? हाँ, हाँ, आराम से। एक काम करा, तू सब बतिया, हम जाई तनी देख लेई खाना पीना। ठीक बा, जा। हाँ, खाना पीना। त आराम से आई गे रहू ना हो? हाँ जीजा, आराम से आई गे रहे। चला ठीक बाटे, हो आई बाटे बर्फ वाला, चलतुन तोहे आइसक्रीम खियाई दे। अच्छा ठीक बा, चला जीजा। हाँ, फट से आवा, तोहे चलते ही आइसक्रीम खियाई दे। हाँ ठीक बा, तू चला बस, हम आई गए फट से। आवा। अरे वाह जीजा, कितना अच्छा हैं, कितना ख्याल रखत हैं हमार। काश ऐसे हमरो हस्बैंड रहतन। सामने से। अरे ए सढ़ुआइन, जल्दी से आवा, चला जइहीं। कौन कौन बर्फिया ले है? 5 वाला, 10 वाला। 5 वाला, 10 वाला। एक काम करा, हमरे सढ़ुआइन, कौन खाबू, 5 वाला कि 10 वाला? जौन तो खियाए दे। 10 वाला खियावा हमरे सढ़ुआइन के। दा। हाँ, फट से कुल्फी मटका हव, एकदम लंबा लंबा चाटे वाला। सढ़ुआइन के हमरे फट से एकदम अच्छा वाला खिया। गाड़ी से आए रहू, पैदल आई? गाड़ी से आए रहे, पैदल कैसे अइबे इतना दूरे से? हमें काहे ना बताऊ, हम आई के रहो ताने। अच्छा। और का, ला, चला तू, हम आवत है पैसा दे के। अच्छा, ठीक बा। हाँ, एक हमहू के दे दे, सढ़ुआइनी के संगे बैठ चलता ही खाब। ला 20 रुपया। कहाँ गई बहिनिया? अरे आइसक्रीम खात हईन। का यार, कहाँ आइसक्रीम पाई गयू? अरे दीदी, जीजा देवाइन है। अच्छा चला खाए ले, नगद किहू है। कहाँ गएन? और काम रहा तनी, हम सोचे उनका भेज देई बजारे, जाए तनी पनीरिये ले आवई। हाँ, भेज दे। हाँ, तोहार मन रहा पनीर खाए के। हाँ। वैसे बोड़ा और बैगन, टमाटर, आलू कुल सब्जी बनाइन है, लेकिन हमार बहिन आई बाटे इतना दूर से पनीर खाए त मंगाई देता ही। ए सैया, आई तनी यहाँ आवा। का हुआ है? काम बरची सुना। का भवा? अरे तू अबहीं बजारे गए रहा, बिसर गए, कहीं नाहीं पाए। बहिनिया हमार आवत रही, बताए नाहीं। आई जाता तनी दौड़ के झट से आधा किलो पनीर ले आउत। पनीर? हाँ। ठीक बा, लइके आवत है। हाँ, जा ले मटरियो आवा। चाहे तब? हाँ, सफल मटर 1 पाव ले ली है। हाँ, अब छिम्मी त मिलता ही नाहीं बा। हाँ, महंगा होइ गए होए ना। तो जब महंगा होइ गया त का अब हमरे सढ़ुआइनिन के त खाई बा। हाँ, जा ले ले तब। हाँ, फट से आधा किलो पनीर ले लेते, 1 पौवा मटर ले लेते। हाँ। और आदी ले लेते मरचा। ई कुल बा, कुल चीज ये आइब गरह मड़िया लियाइत रहा मंडी से। गरम मसाला? गरम मसाला खड़ा वाला ले ली है। हाँ, पिसबू तबे त अच्छा होई जानदार। और कौन मिर्चिया आवत, देगी मिर्च, हाँ, लाल मिर्च। हाँ। लइके आवत है ये। कश्मीरी, हाँ, हाँ। जौने के रंग आई जाई मस्त एकदम। अरे दीदी, कहत है जीजा कितना अच्छा है, एक बार बुलाओ तुरंत, खाली आप पनीरिये बताए रहे जीजा, कुल चीजिए लावे ताई एकदम। हाँ, इहे त अच्छा बहिनिया, कुछ पाए या ना पाए, मनसेधू नगद पाए है। हाँ, ई तो बात गरियाव बा। देबै तबहु सुनि लेत है बेचारा, का करे। उहे बात बा, जीजा इतना अच्छा है ना, और आप हरदम गरियावा करी हैं। हाँ, और अगर एक दइया कहि दे, ई ले, चाटत रहा चुअत गोड़वा प हमरे। एक दइया अगर कौनो चीज कहि देब, "सैया हमई चाहे", तुरंतई टूट पड़िहीं। हाँ। देवाई देथेन। और का? तोका झुमका लेके रहा ना? हाँ, लेके तो रहा झुमकवा। चल अच्छा, आई जाई दे बनाई। नहीं तो एक काम करी क्या? खाए ओइ ले दुई कवर तब चली बजारे ना? हाँ। आवा। चल। चला जना सब्जी उब्जी बनि गवा बाटइ है, फटाक से बनई के परोस देत ही है, खाई ले बिट्टी, ओकरे बाद जाबइ सोनारे खिए, ओका झुमकौ देवावइ के बा। अरे वाह, इहाँ देखा बोड़ौ के सब्जी बनि गवा बा। चलाई देई बढ़िया से खूब निक। इहाँ पनीरौ के सब्जी बढ़िया से बनि गवा बाटइ है। चला जना हमार बहिन आई, एक दइया अपने सैया से कहे, तुरंतई पनीरी के सब्जी लेहे आयन। अब चलता ही बढ़िया से ओका खियाई देबई। धनिया उनिया बोहराई देई निक। बिट्टी हाथ होथ धोई ले, चल खाना खाई ले। कहो सढ़ुआइन, तब तो पनीरिया बन गई होए। हाँ जीजा, बनि गई बा। दीदी बनवत रहन, कहिन जा हाथ गोड़ धोए के बैठा, हम लावत हई। ला। ला खा। शैतान हाजिर। आई गए, आई गए। ला जीजा, तू खा पहिले। अरे बिट्टी, पहिले तई खो, तई मेहमान है, जीजा खाई ने। हाँ, तू अरे खा। पहिले जीजा खाई ले, हमार पेट तो वैसे भर जाए। ला जीजा खा। अच्छा, लइ ले हो, खाई ले। दा, जब तू ना खाबू त हमहिन खाई लेत जा तई बिट्टी के हम दूसर लेहे आउबइ ने। हाँ, और का, नहीं लिया एक दूसर दे। पनीरिया देख के त लागत बड़ी अच्छी बनी है। अरे हमार बहिन संस्कारी बा, देखा पहिले मनई खियाए से। का सढ़ुआइन तू मुँह बावत हऊ? अरे त हवई सढ़ुआइनी है, खियाई देव नहु के। खियाई देब त हम तो जानत हऊ, पहिला कवर तोहिन खियाई थे, तबई खाना खाई थे। ला तोहू खाई ला। कैसन बनी पनीर बतावा? बहुत अच्छा बना बा दीदी। जान तू तोहार दीदी कैसन बनवत हिन, जादू तोरे दीदी खाते में। तब तो हम ही भरे के भए, अब चला दोनों बहिनिन के हम खियाई। नाही सैया खाब, तू जाते अपने बहिनिया के लेहे अउबे। अबे तोहिन खियावत रहे, अब इनहू खियावत हई। त का भा, हईन त तोहार सड़ुआइन नहीं? हम इतना लकी हई कि हमरे अइसन अइसन सड़ुआइन बाइन। हाँ, और का। बिट्टी, देखे तोर जीजा कितना अच्छा न, बिना हमें खियाए कबहू खाना ही नहीं खाते। हाँ दीदी, देखत है। बैठे, हम तोहे खाना ले आई। ठीक बा। जीजा, आप कितना अच्छा हैं, दीदी से कितना प्यार करत हैं। दीदी कितनी लकी हैं कि उनके आपके जैसा हस्बैंड मिला बाटे। एक ठो हमार मनसेधू बाटे, फूकेला नदिया गाड़ा, कबो हमें पूछबे नाय करत। त हम बाटी न, तू हमार साली हऊ, आधा घरवाली हऊ, त का टेंशन लेऊ जब तोहा हमरी नइया जीजा मिला हन त? हाँ जीजा, उ तो हइये बा। हाँ, ला खा, बाकी दुनियादारी छोड़ा, हम तो तोहरे माई से कहे रहे कि जब तक हम बाटी एकर बियाह जिन करा, लेकिन ना मानिन, कई दिहिन। हम तो कहे कवन उमर समय भई बाटे वहीं बियाह करे के। हाँ, उ तो हइबे कि हाँ, उहे एक ठो हमार किस्मत बाटे, एक ठो दीदी किस्मत कितनी अच्छी बा। अच्छी न रहे तब तो तोहिन कूद के बियाहवा किहू। हम तो कहत रहे ना, हम बाटी त का करे बियाह करबू, तब तो कहत रहू कि हमें जिजवा छेड़ा था। बिट्टी आओ, ई घर में खाई ले। अच्छा ठीक बा दीदी, आवत है। टेंशन जिन लेहू, कौनो चीज के जरूरत होए हमें बताऊ, हम बाटी ना। इतना त अपने सड़ुआइनिन ख्याल रखिन सकित। लागत बा जीजो हमसे प्यार करत हिन का? वैसे दीदी के किस्मत कितना नगद बात है कि उन्हें जीजा जैसा हस्बैंड मिला बा। एक ठो हमार मनसेधू बा फूकेला, कभो पूछबे नाय करत। वही तो, अगर हमसे प्यार वह ना करतीन तो कैसे वह दिन झट से गईन, हमें आइसक्रीम खियाई दिहिन, पनीरियो लाई दीन हमरे लिए, और आज तो खानो खियाई दिहिन। भले से वह ना प्यार करत होए, लेकिन हम तो करबे करीत है, उनसे बहुत प्यार करीत है। धत तेरे की, हमहू पता न काव काव सोचत है। दीदी बोलावत हइन खाना बिदा, अब हाँ लेट होत कहिए काव करत हइन। देखू बिट्टी, तोहरे दीदी की चॉइस कितनी अच्छी बा। हाँ दीदी, यही बिदा तोहरे के यहाँ पैसा लइके आए बूढ़क चोरी। हाँ, और का ना। हे बिट्टी रे, तोर बूढ़ा जान जइहीं, एसी बढ़िया दे झुमकवा हम धइ लेई। नाही दीदी, बूढ़ा नाय जनिहैं, हम धइ लेब। एक तो छिनारी के इतना मेहनत से पैसा जुटाए, हुआँ मारे के चक्कर में हइन। धइ देता ही ना। नाही दीदी, हम धइ देब ना कहत हई, संभाल के हम धरब। सोचत हऊ चोरी के माल है, चोरी होइ जाए त का बताउब? नाही दीदी, कुल बात नाय बा। का हुआ है हो? हे सैया, हैया, तोरे सड़ुआइनी के झुमका लइके आए है। हाँ रे, ई तो तोरो कनवा पर अच्छा लागे। हाँ, मस्त बा ना? हाँ, देखी सड़ुआइन, कितने का रहा? 70,000 का रहा। जानता आजकल मेकिंग ही लग जात है दुनिया भरे का। सुंदर लागत बा ना जीजा? हाँ, एकदम बढ़िया लागत तोरे ऊपर। का पहिनउबा? द हम पहिनाए लेबै ने। हम पहिनाए दे अपने नहीं, द हम पहिनाए देबै। ऐसे बढ़िया लागे। तू ई कुल लेडीज के चीज ना समझ पउबा, द। ला। चल आवा, चला पहिनाई देखी। नहीं का करे पहिनबू, एका ऐसे अच्छे से रखी दे। और का, सब देख ले। तब का ना, मार देवरनिया देखे का इतना बड़ा बनवाए हइन। हाँ, उन्हों का खोए। ला। अरे हमरे अइसन सड़ुआइन बाटे कि चाहे जवन कनवा में नाई ले, कुल अच्छा होइ जात है। उ बात त बा। हाँ। हमार बहिन इतनी सुंदर बा ना, कौनो चीज के पहिन लेत है, एकरे शरीर में अच्छी लागे लागत है। हाँ, हाँ। वैसे भले ना निक लागे। हाँ। तब जा एक काम करा ना, तू हाँ पूरा कचरवा उचरवा कुल दुअरवा गाजब हटाए देता। अब इहे कुल कहबू? हटाए दे सैया, आखिर के हटाए? चला हम हटाए देत हई। हाँ। थोड़ा सितान रहे, गोड़े में तेल ओल नाय लगाए देत हूँ, कचड़वा जरूर हटवाए लेत हूँ। हटाए के आवा तब चला दबाई देई तोहर गोड़वा। तोहे पता बाटइ है बिट्टी, अब हाँ इनकर गोड़ दबावइ लागब ना, तब ओकरे बाद जब इनकर दबाइ ले, तेही हमार गोड़ मोड़ दबावइ लगिहीं। अरे दीदी, उ तो तू लकी हो कि जीजा इतना अच्छा हैं। लकी त हम हई। हाँ। हाँ, ए, बोलावत देवरनिया। ठीक बा, जा। भले से झुमको नाय अच्छा रहा, लेकिन जीजा एक बार पहिनाए दिहन तो अच्छा होई गए। अब एका खूब सजोए सजोए के रखब। का भा छोटका, बोलावत रहू? का दीदी? का भा, का बोलावत रहू? उहे बोलावत रहे हैं कि झुमकवा लियाऊ, देखाऊ नाई हमें। जाए दे तू, झुमका सुमका का तू देखबू? अब जानता हूँ चोरी सोरी के पैसा रहा है, का झुमका लइके आए तो पूरा उलेरा पूरा दुनिया में जनवाई दे। एक तो तू जवन मनई हो खोद खाद देबू, झगड़ा ही होए। अच्छा, हमें क्या करे देखाऊ? का कहू? कुछ ना। और के कहे चोपी लगाए लगाए पूरा मुँह बानर कैले, इतना निक शकल रहा पूरा बिगाड़ नहीं आए हऊ। तोहे कहत रहा जो आम तोड़िया, जो आम तोड़िया चटनी खाबै। ढेर तोहे अपने सुंदरता घमंड रहा ना, तब से भगवान चोपी चुआई देहन। नाही, हमें नाही घमंड रहा। दरे दरे बोचकी बोचका निकली आई। अच्छा, चले। हाँ, जा दुई कौर खाना लियावा खाई, भूख लाग बाटई। हाँ। हाँ, तोहउ खाई ले। ए सैया, कचरा उठाई भया ना, आवा। आवा, गोड़ दबाई देई तोहार। तोहसी राजा ना बियाह कइ पछतात ही। खाली तोहर ना करतबवा हमें निक लागत है, जौन इतना हमरे प्रति तू एफर्ट्स डालत है, इतना करत है। नहीं तो ई जवन तोहर आदत बा ना, चार मनई में गाँड़ उठाए के पादी देत है चर्र से, ई कुल हमें बहुत खराब लागत है। कतौ दूर प्रोफेशनल आदमी के लगे बैठ जाबा, टंगरी हिलउबा, ऐसे ऐसे करबा, इतना बुरा लागत है ना, तोहसे बियाह कइ फंस गई है ई। तब का बोला लो? हाँ, द गोड़ दबाई दे अब। हाँ। वैसे ही तू हमार कुल ठिकवाई दू बोल के। बोल के आवा स्वामी, दबाई दे, मजाक करत रहे, सीरियस ले लिए, लेकिन सही में धीरे से टीस निकले वाला रहे। अरे, उ कुल नेचुरल चीज है, उ पादप गैस निकालब, उ कुल ठीक है। अरे यार, धीरे से आवे वाला रहे, काख के तू बोइस कइ देत है पूरा। हम ना काखे, हम सोचे हम सबे देखा मेहरारू है कोने में जाके टिक्कस मार चलियो, पता ही न चले। चला। हाँ। अब हमार ऐसन ना बाटे कि धीरे से कही दे, यो पूरा गन्हाए। हम अरे बहिनिया, तई कहाँ छुछुआत है? अरे हम का अकेले बोर होत रहे, चली दीदी के लगे। जब से झुमका पाए हो, देखात ना आहू। नाही, ऐसन बात ना बा। हाँ, हम कहे जीजक तोहरे गोड़ दबाई देई। हाँ। द तनिक हम तोहार दबाई देई। ले, रचिक दबाए ना देखू, कहत हन द तोहार दबाई देई। है कुल आदतिया से प्यारा ही भा माई। द दबाइन देई अब। ऐसे रात की सोई रहे, दबावत दबावत सोई गयन। सैया रहाई दे, सड़ुआइन बा का कहे? का कहे? अरे दीदी, जीजा कितना अच्छा हइन, कितना आपके ख्याल रखत हिन, गोड़ तक दबाई देथिन। बतावा, ऐसन आदमी दुनिया में ढूंढे नाई मिले। तो तोहरो पिरात का? द तोहरो दबाई देई। द। ल। द गोड़ो दबाई देई। अरे जीजा, बस करा। रहाई देता तो हूँ। तहूँ रे जीजे से गोड़ हाथ दबवाई लेता है बड़े खुशी मने, पागल नहीं ते। अरे तो का भय? हमार मनसेधू हन, टोई टाई लेता हन, चलता तोहार ऐसे दबावत दबावत अब वहाँ दबाई देई तब जिन कहू। अरे सड़ुआइने तो कौन भयो लगी? हाँ, ठीक है, उतना हंसी मजाक करा जितना चल सके। दा एकवा गोड़वा। हे बिट्टी, तू जा रेस्ट मारा, रहाई दे, हो जाता है दुई कवर खाना खाई, जा तू ना, हाँ, झलिया में भूसा भर के धरे है, ओका सरकाई दे। हाँ, ई बिना बोलाए न रहो। ई बिना ना बोलाए रहे, सही है। थोड़ी कहे बिना बोलाए रहो कि लिया गोड़ दबाई दे। अरे। तो ई कहे बिना बोलाए रहो कि सबके सामने पादा जिन करे, बैठा रहा करा, त ऐसे ऐसे गोड़ जिन हिलावा करा। कही भाऊ तब कहत हो अब जा भूसा। अब गचर गचर जिन करा करा, 10 जने के पाई जेबा, गचर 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 गचर, पच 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 पच, दिमाग पागल हो जाए, बात बढ़ाई ही। तब जाना भैया, बिना मतलब के बात बताई ही, जा। जीजे तोहर बहुत पचपचा हन। हाँ। खाली इनकर रची आदत अच्छा बा, बस उही के वजह से टिकी है, नहीं तब भागिन जाई दूसरे के लइके, जान ला। अरे दीदी, उ तो तू अच्छा नगद का आदमी पाई गई, तोहरे बात आवत बा। हाँ, हमसे सही कहता पूछा। है। तोर आदमी पी पी बेउड़ान रहत हैं। हाँ। जो तई आराम कर, हम चलते ही दुई कवर खाए और छोटकी से कह लइके आवे, गई वहीं रह गई, चीखै ले का। चला ठीक बा। हाँ, भूख के मारा जीव जाता। बतावा, पता न कैसे कैसे बांध दे हइन। अभी कैसे छोड़ी त हम खलियाई एके लइक जाई। अब इतना कुल भरा बाटे, अकेले त हमसे जाए न। सोचत है एका दौरी ओरी लिया के अच्छे से छोड़ के ओके भर के तब लइक जाई, नहीं त ऐसे जाए होई ना पाए। का रानी, तोहे भाई गोड़ दबावत रहे त कहू राती के दबावे के, और भाई चली आऊ अपने चपके। अरे जीजा, हम हई। तू? का भय? तू ही कुल का करत हऊ? तो का भय, तू हमसे प्यार नाहीं करता का? नाही, कैसन प्यार और कैसन चिपकत हऊ हमसे? कैसन प्यार ना करता? वही दिन इतना प्यार से हमें आइसक्रीम खिलाया, हमरे लिए पनीर लेके आया, झुमका भी पहिनावत रहा। प्यार नाहीं बा तो ई कुल का बा? अरे, तो तू हमरे घरे के मेहमान हऊ, तो तू हमरे पीठी पे चढ़ के लोटत हऊ हमरे मेहरारू के, नाहीं? ऐसे थोड़ी होत है। तो का बा जीजा, हम तो तोसे प्यार करे थे, तुहू तो करत है हमसे प्यार, करत है कि नाहीं करत है? हट, कैसन प्यार करी थे रे? दुइ ठे मीठ मीठ बतिया लेत प्यार करी थे। का भा? का भा सैया? अरे हमरे गले आए के लोटत हइन, हम सोचत हई तू हऊ, तो देखत हई ते हइन, कहत हइन हमसे प्यार करत है। का? हम इनसे का प्यार करब? तू का करन दिख प्यार करबा? अरे हम इनसे का करे प्यार करब, उहे त कहत हई। का भा रे, का बतिये बाटई? कुछ न दीदी, हम जीजा से प्यार करीत है। पागल हो गला हू का? हम कहाँ चली जाब? आइके हमरे मांगे बैठबू, सावत बनबू का हमार? ई का कहत है? तै सपना अपना त नाहीं देखत है? नाहीं, सपना नाहीं देखत है, हकीकत बतावत है। कैसन जीजा से प्यार करत है? तै जानत है शादीशुदा हन, तोरे दीदी के भतार हन, तब तै जीजा से प्यार कैले है? तो का भा शादीशुदा हन, प्यार ई कुल नाहीं देखत कि के बा सामने। अच्छा, सही कहबे, प्यार अंधा होत है। हमार भतार अइसन नाहीं न जानू, चाहे जैसे सेट हो जाए तोहरी की नाहीं। तोहर बियाह गवन भवा, बस सोचा ओकरे बारे में। अनी बाबू केथो लायक नाहीं, का सोची उनके बारे में। हाँ, तो जीजे लाए बैठबू का? हमार आदमी का अरमान मलिक बने का? एक जने पायल, एक जने कृतिका, दू दू मेहर रखे का? हम कही रानी तू हऊ। गोलुआ त पैदा ही नाहीं भवई, तब से तू चली आऊ। तो का भय रख ले हैं तो? का भय रख ले? खबरदार से ऐसे का सोचू जिन। और दोबारा कहू जिन का रख ले, झोला उठावा, निकल जाए ऐसे। इन्हें आजे घरे पहुँचवाए दे। हाँ, इतना सोचो जिन हमरे आदमी के बारे में। कुल शेयर कइ सकित, अपने भतारे के थोड़ा। कैसे ना करबू? कैसे ना करबू? ई कौन? तू हटाओ यहीं से, तू जाता। इतना इज्जत सम्मान देहे, एकर ई मतलब ना ये बहनिया हमार भतारा ही लइके बैठी जो। आपन साड़ी देहे, आपन ब्लाउज देहे, आपन सिकड़ी अंगूठी देहे, आपन भतारा ना दइ पउबै। का भा दीदी, कैसन चिल्लात? अरे तोहरे जेठौते से नहीं प्यार होइ गया, कहत ही ना नहीं संगे रहब। हाँ, यही बिदा आई रही न झुमका बहाना लइके। हाँ। हाँ। देखत ना यहू, आज का झोला उठावन, यहीं से निकल जाऊ कहत ही। और दोबारा ये देखाऊ जिन, अब बियाह गवन, अड्डे बड्डे एनिवर्सरी कुछ पड़े तोहे नेवता ही न देबई। आए के ही गुलछर्रा उड़बू। रचिक हमार भतारन का छुई के आधे पिघल गया इने। तब तक तोसे चलत डगरा रिक्शा वाले से प्यार होइ जाए। 10 रुपये छोड़ देता हर त। ऐसन कौनो बात ना आए बा। ऐसन कौनो बात ना है। कैसे तब उनसे प्यार कैले हू? तो का करे जीजा, इतना अच्छा है, उनसे तो केहू के प्यार होइ सकत है। हाँ, तो एकर मतलब सबसे होइ जाए, अच्छा है तो का करी? तोहरे जवन वही में लाइक खुश रहा। हम का करी, अपने भतारे के दूसरे के दइ देई? अबे तोहर कौनो इज्जत नाहीं रह गई बा का? इज्जत उतारी तोहर, यहीं चली जाऊ कहत ही। चलो ठीक बा, जात है। हाँ, आज के बाद देखाऊ जिन, तोसी हर एक रिश्ता नाता।